भैया छठी दिन हम तोहार तकलीफ समझ सकित है, हमहू क बहुत दुख है यह बात के। तोहें नाई पढ़ावे लिखावे के रहा आपन मेहरारू, मेहरारू का के पढ़ावत लिखावत है? जौनी मेर बियाह हुआ कइ के लाओ, वही मेर ओका राखे के रहा तोहें। तू पढ़ाए लिखाए के आफत मोल लइ लिहो, अब तोहरन पिछाड़ी लात मार के चल दिहिस तोहें छोड़ के। हमें बहुत दर्द है भैया, हम का बताए दी, हमरे रात रात भर औंघाई नाई लागत एका सोच के कि बताओ छठी दिन भैया हमरे का बताए दे, छठी दिन कुछ कह नाई जात बा हमसे। काका, हम आपन कुल बेच दिहन एक ठो मेहरारू पढ़ावे खातिर। जौन हिस्सा हसिया मिला रहा कुल बिकाई गए, भैंस बिकाई गए हमार, पड़िया पड़वा कुल बेच दिहन चाचा। जौन बैंक में जमा किहे रहन उहो कुल खर्च कइ दिहन। अब हम कौने राह जाई चाचा, बताओ? जैसे हम यह सोचन कि पढ़ लिख के कथू करम लायक होइ जाई तो आगे हमरो राह क्लियर होइ जाई। अब उ पढ़ लिख के जैसे तैयार भे तैसे भाग ठाड़ भे चाचा। हम तो अब का बताए दी, हमरे न सोचे वरात है, हम कौन राह हेरी बताओ हमें। तो आखिर ई बताओ छठी लाल कि जैसे तू पढ़ाए लिखाए रहा तो तू अपहर निगाह नाई राखत रहो, केकरे साथे घूमत है, उठत बैठत है, बातचीत करत है, फोन फान ओकर कुछ चेक किहो कि नाई किहो? तुहू तो बौरहपन किहो, जैसे पढ़ावही के रहा तुहे तो यहीं कहूँ नकचेरे पढ़ाए लिखाए दे होते वका। अब का गर्ज परी रही तुहे वका इतना हाई फाई कोर्स करावे कहिया? तुहू बेवकूफी किहो भैया। हम नाई कहित, तोहार गलती नाई निकारित, जैसे तू गाँव के हमरे मनई हो, लेकिन ई तोहरे साथे भई नीक नाई लाग, गौवा भरे में केहू के नाई नीक लाग। अब काहे के आपन मेहरारू पढ़ाई लिखाई? मेहरारू का भैया जौनी मेर मिले वही मेर राखो। हमार तो यह मन रहा, लेकिन अब का बताए दे, जैसे तुहे वसैतिया बहुत समझावे के हमें लोग कोशिश किहन, लेकिन तोहरे कुछ सुनाते नाई रहा। तू अपने धुन मा एकदम रहो, का बताए दे, कुछ कहा सुनत बनत नाई। अब तो करेजे पाथर धइ के कौनो मेर जिंदगी जियो और का कह सकत हो तू। हम गए रहन ओसे मिले, का बताए चिरौंजी भैया, उ कहत तोरे साथे चलत हमरे शर्म लागत है, तू हमसे बोलो ना, दूरी खड़ा रहो। यहू मेर कौनो बात होत है? हम एक ठो लौंडा के साथ धरे रही, कहा कि हम वही से पढ़ित है, वो हमें समझावत है, पढ़ावत है, वही से रतिया के रतिया बतुआए न जनी काव। हम जानी कि वह पढ़ैया लिखैया के बारे में कुछ पूछत पछोरत होई, हम नाई जान पाएन कि हमरे साथे उ चाल चलत है। का बताए दे अब, लेकिन ई जान लियो हम बर्दाश्त नाई करब। ना, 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 कौनो वेद में लिखे नाई है कि हम बर्दाश्त करी, हम उनके पीछे जाब, जहाँ भर वो जइहें तहाँ भर जाब हम। अब तू फिर बुरबकई करत बाटे छठी दिन, जैसे पुलिस तो होइ गए है तोहार मेहररुआ। अरे तुहे मारी बहुत उ, जानो, मेहरारू जब तोहरे पक्ष में रहे तब तो जानो कि बहुत सौ सोना है। अब जब कहूँ खिलाफ में खड़ी होइ गए तो वैसे खतरनाक चीज कौनो भी धरती पर है नाई। पढ़ाई लिखाई को का पुलिस बनाए तू गलती किहो ना, कौनो और नौकरी चाकरी करत हुआ तो एक बार का हम सोचबो करित कि जाओ ओकरे पीछे। अब वो पुलिस में बाय, तुहे उल्टा लटकाए के अब कस के मरवाए दिए, हाथ गोड़ तोहार तूर दिए, तो अब वहीं जवन तू करे खाए लायक हो, उहो चला जाई तोहरे हाथ से। हमार कहा मानो, अबहीं जवान जहिल बाटब, जहिन जांगर है, कइलो दूसर बियाह। अब आपन जिंदगी जियो, जाए दियो ओका ससुरी कहिया, तू ओकरे पीछे कहाँ दीवाना बना घूमत हो। अब यस गलती जिंदगी में दोबारा किहो ना, यह कहा मानो हमार, ओकरे पीछे आपन और टाइम और धन कुल खराब न करो। अब यस है पुलिस में है, तू ओकरे चक्कर में ना पड़ो। हमार कहा मान लो, ओकरे चक्कर में ना पड़ो, ना कौनो अनाप शनाप धारा धूरी लगाए के केस फेस बनाए के तुहें जेल में डार दे, तो जिंदगिया तोहार जेलन में बीत जाई भैया। अब यस है कि जेलिया में डार दे तो कम से कम ओकरे छत्र छाया में रहब, खाना कपड़ा मिला करी जेलिया में। अब ओका देखा करब, यही मेर कौनो मेर हमरो कट जाई और हमरे कुछ सूझत नाई है। या गवन अब यह उम्र में जब हमार खेत बारी कुल बिकाई, जब भैंस गोरू सब नीलाम कइ दिहन ओका खरती, तब अब हमसे दूसर बियाह के करी यह जिंदगी में? हमें नाई लागत कि हमार कौनो राह निकल पाई, यही से हम वही पीछे लाग रहब। जब तक वो हमें मिल न जाई, तब तक हम लाग रहब ओकरे पीछे। जवन होई तवन मनई दइव देखें, हम काव गलत काव सही किहन है, हमरे कुछ सूझत नाई बा।